तोहका सवेरे सवेरे राखिन देखान। का करी? भैया के बांध दे। अरे भैया। अबू जल्दी का करती है? अरे आइ गए बाबा, चला। आ का हुआँ टेकान डाले जाती है, का राखी बांधे जाती है, बैग वैग ले है? अरे भैया, अरे हमका जौन मिठाइया देइहैं, यही में रखब न। चलबे, ढेर के बकवास जिन करा। अच्छा बैठा, ढेर के बकवास करते ही बहुत। कहाँ यहाँ गो बैठत यहाँ तू? हम आगे बैठब। तोका ज्यादा डंडा पसंद है ना? बैठा, गिरबू तो हमका जिन कहू, बैठा। एपे धक्का ना लागत। अन्ना ला, हमार मोबाइल ये तनी पकड़ तू। ले। हमार मेहरारू राखी बांधे। आगे लग पहले। मुंह गंधाता है इनका। ढेर के ना बोला। चल तू ना है बहिन, बताओ तो का बहिन, दुई तमाचा मार के। ए, रोका तनी, कहत ही। का भा? कहत ही मिठइया हमरे भैया के पसंद आए कि नाही? तो पहले आगे मुँह के बोला कर। गंधात रहा तो मुँह बोलत ही मिठइया ठीक बाटे कि ना? तू कौने मलिच्छस का महा? चली चलू नहीं तो उठाऊ गोदा बहिन तो कहीं। का चाहत हा तू अपने विषय में? और हो लल्लन? कहाँ हो, बैग वैग लेके निकला हाँ? अरे जात ही इनके भैया के यहाँ राखी बनवासी है ना। लल्लन जी नमस्ते। नमस्ते। का बे तोरा शर्म लिया ना, घोर के पी ले यहाँ? का भाव लल्लन? भौजी के डंडा पे बैठाया हाँ? अरे डंडवा इनका ज्यादा पसंद है भैया हो। तब ठीक है, पसंद है। हाँ। कहो लल्लन, तू अपने वाले के फुलकलिए के ना लिया गया का राखी बनवावे? लिया जाते यार, का बोलत हैं, साला गरम मिठाई ले, दुकनिया बंद है। नहीं सही है, तोहे मर्जी है हो। जाइए इनका बनवाए, इनके भैया बिजनेसमैन है, नहीं तो बड़ी दिक्कत होइ जाए। हाँ, हाँ, जा बनवाए आवा। जाना तो कबाड़े के धंधा करे हैं यहाँ। हाँ। पहले तै उतर, उतर। का बाटे? मुंह गंधाता है, समझ लो सही से हम सांस ना ले पावत है। पीछे बैठ। उन्हें जैसे मलिच्छा वैसे सबका समझा थी। बहु मलिच्छा, बैठा। बाबा बहुत बोला था। आ जल्दी पकड़े रहू, तेज से चलावत है। हाँ, पकड़े थे, ये नहीं चला। ढेर के धाई झरुक ना आती। जानती यहाँ जल्दी राखी बान्हू, चला चला बाय। वहाँ अगुआ लखा मनई है। अरे। आवा राजा, डाल दा मौका, बढ़िया बा। अरे माई रे। हाथ ना बका रे तोका। अरे हमरे मेहररुओ के मारा। ओका काहे मारियो? केस होई जाए। हाँ भैया, सही कहा था भैया, वकील है हमरे। आंधर हो गई यहाँ, दिखाए ना, चल दिया। उठ। ओलर ये हस्साने। नहीं, नहीं। तोहका सही से बैठ, तू काहे नहीं तू? तोहका का आवत है? साइकिल चलावे आवत है? तो कैसे बैठी है हिलावतिया? चला। बैठा। तोहका सवेरे सवेरे राखिन देखान। का करी? भैया के बांध दे। अरे भैया। करे है जे गाड़ी तोका देखात ना का रे? उठा रे। हमका गिरा दे। उठा पहले। उठावत है। ए, हमका ना उठउबे का? चल पहले तोका राखी बनवा जाए, बताई तोरे राखी के चक्कर में ना। चला। ले तोरे घरे आई गया ही। कहाँ बाटेन तोरे भैया रे, देखाते नहीं यहाँ। अंदरवा होइहैं, अउ कहाँ रहिहैं? उतर के बलउबू कि हियाँ बैठी या घोड़ा एस। ई तो वाह। ताला लागा है। घंटा लटकत है एक ही। एक काम करी। हाँ। एमू दे मिठाइया उठाइया खा ली, भियान अब होई गे राखी बीत गई। हमरे भैया यहाँ तो उनका बांधब। आ ढेर के हमसे बकवास करू जिन, खरीदे हम आई समझू। पैसवा के दे रहन? हम दे रहे। दे हदा ये माटी। बांध के और राखी रुका, हम जात ही। भट्ठा धारू नहीं तू।